का रे मोटकी, ई स्कूटरवा लइके कहाँ जाती हो? जो कहूँ गिर जाबू तो हथवा गोड़ा टूट जाए मोटका। देखो इहे एकर बुढ़िया के, अबहीं घर से बहरे नाई निकरन, तुरंते टोक दिही बूढ़ा। अब बोलबो करबू कि मुँह म दही जमाए बैठी हयो? हे अम्मा, ज्यादा पकर पकर ना कीन करो, अपने काम से काम रखा करो। जाइत बाय थोड़े देर के लिए, अब्बे हम आइत है। जब से ई मोटकी भैंसिया स्कूटर खरीदिस है, तब से एकर गोड़ भुइमा नाई टिकत। कहूँ जाए क होए तो तुरंते ये भैंसियो स्कूटर निकारत ही। देखो कहाँ गए ही, कौनो अता पता नाई रहत इनके। देखो भैया लोग, अब इनसे बूढ़ा से हम का बताई दी कि स्कूटर लेके हम कंडा चोरावे जाइत बाय। जो जान जाती तो अब्बे लड़हिन लगती, वसे नीक बिना बताए चली आयन। लई जाब, जो पूछिए कहाँ से लाई हुए तो कह दियब कि खरीद के लेके आयन है, बात खतम हुई जाए। यह देखो एकर झिनकी भतार काटी के, केस बड़ा बड़ा भिठऊ लगाए बाय। अब्बे जो एक कंडा मांग लियो तो दे नाई सकती, तुरंते पानी पी लीहैं। अब बताओ भैया, अब हम चोराई ना तो का करी, मांगे से तो मिले वाला नाई है। और अब्बे जो झउआ लइके निकरी होइत गाँव में की, तो सभे पूछत कि दीदी कहाँ जात है झउआ लइके। यही नाते स्कूटर लइके निकरेन कि स्कूटरवा से जाब तो केउ पूछे ना कि कहाँ जाती बाटी हूँ। और आराम से अब्बे स्कूटरवा के अगवा लाद लियब, जितना लादी पाइब, लइके चली जाब। झिनका भतार काटो से मांगे रहन दुई कंडा, जो दे दिहे होती तो हम का करे चोरावे आए होइत। अब का करी भैया लोग, हमही दुई भैंस हमहू राखे रहन, लेकिन घर बनवावत रहन, अब की पैसा कम पड़ गया तो भैंसिया हमें बेच दिए पड़ा। अब जब भैंसिया नहीं रह गए तो कंडा कहाँ से हुए? और ऐसे झिनकी से कहे रहन कि बहिनी हमार भौरी खाए के मन कहत बाय, दुई ठो कंडा हमें दे दियो, लेकिन ये नाई पसीजी, कहीं दीदी अब की पानी बरसत रहा, हम कंडिये न पाथ पाएन। अब जो मांगे दे दिहे होती तो फायदा में रहती, दुई कंडम काम निबुक गए होत। लेकिन अब जब चोरावे आइन हैं हम तो काहे दुई ठो लेके जाबे? अब जोन स्कूटरवा पाए पाए तो लाद लियब, तब लेके जाब। चली ददई, अब जल्दी जल्दी कंडवा लादी स्कूटरवा पर और भागी ऐसे, नाई जो कहूँ झिनकी कुकुरिया आई गए तो बड़ा बेइज्जत करे हमें। पूरे गहुआ भरे मइहाँ हल्ला कइ दे कि बड़की दीदी स्कूटर लेके कंडा चोरावत रही। हमारी इज्जतिया माटी मिल जाए दादा, कहूँ मुँह देखावे लायक न रह जाब। अरे हे, के हुआ हो? हमार कंडवा चोराए डारत है हो। अबे आइत है, जो पकड़ ले गए तो इज्जतिया माटी मिलाए दिए, का जाने रहो। अरे मोरी माई रे, अरे दादा रे दादा, ई झिनकी भतार काटी कहाँ से आई गे ददई? अब कहाँ जाई हम, कहाँ लुकाई? इतना भारी शरीर है, कहूँ लुकातो नाई ठिका ददई। अब का करी? आज तो फंस गए हम। इतना इतना सामान चोरायन सबके, आज तक न केउ पकड़ पाइस, लेकिन आज लागत बा हम न बच पाइब दादा। का करी अब हम? अरे बड़की दीदी, ई तू हो? तू हमार कुल कंडवा सत्यानाश किहे डारत है हो? हम तुहे एही मेर नाई जानत रहन दीदी। हे झिनका, अब्बे मारब एक हाथ, गिरबू बाहर जाए के। मने तू हमें का समझे है हो? हम का करे जाई तोहार कंडा चोरावे? हमें जो जरूरत होए तो हम खरीद ना पाइब? रहाई दियो दीदी झूठ बोले, अखिया के समनवा कुल देखात बाय, तब्बो मनतिउ नाई। आ ई का दीदी, ई स्कूटरवा तो यही लिए खरीदियो है, जोने सबके कंडा लकड़ी चोराओ। हे झिनका, तू हमें देखियो है तोहार कंडवा चोरावत? हम गए रहन अपने नैहरे, अम्मा हमार दीन है ई कंडा, वहीं से लेके आइत बाय। जाओ दीदी, केतना झूठ बोलबू, तोहरे मुंह से हम सुनित बाय कि नैहरे कंडा मिलत है। भला ई बताओ, ये दुनिया में यहाँ केकर महतारी बा जे अपने बिटिया के यहाँ कंडा दे? सबके महतारी साड़ी कपड़ा दियत है, और तोहर महतारी कंडा दे के भेजत है तुहे। काहे नाई दे सकत? हम गएन अपने अम्मा से कहेन कि हमरे कंडा नाई बाय, तो हमार अम्मा कहिन स्कूटरवा लेके आए हो बच्ची, तो ही कंडवा लाद ले जाओ, तो लेहे आएन। अबहीं कुछ दिन पहिले गए रहेन, एक बोरा भूसी देहे रहीन, ओहो लेहे आए रहेन। महतारी हुए हमार, जौन प्रेम से दीहे तौन लेहे आइब। एक बात है, जब से बड़की दीदी स्कूटर खरीदिन, तब से गांव में कंडा, भूसी, लकड़ी, कुल चीज चोरी हुए लाग। नहीं पहिले गांव में कुल नाई होत रहा। जाए दियो दादा, इनके मुँहे लागे कोनो फायदा तो है नाई, काहे कि मनिहे तो हइये नाई। अब एक काम करब, अब से अपन कंडा और लकड़ी कुल चीज हम अपने रखाइब, जोने अब न चोराए पावे। एक बात ध्यान राखे रहू झिनका, जो आज के बाद हमें चोरी लगाए होबू तो ठीक ना होए। जा दीदी, हमसे गलती होई गई, लेकिन अब ऐसा ना होए। और भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करो, शेयर करो। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।